फुलगेना रुको, बड़की अम्मा के बुलाइत है, यही मारे हम बड़की अम्मा के लगे लाए ना तुहैं। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। कवन हुआ रे? अरे बड़की अम्मा, आज देखो हम केका लइके आए हई। अरे केका लइके आए है रे? हाय रे मोरी मइया, हाय रे दादा, हाय रे बपई, कलुआ ते काव कइ ढारे है रे, काव कइ ढारे है? बड़की अम्मा, बात अइसन है ना कि तू खाना बनावत रहिउ, तो हम सोचन है कि ले आई फुलगेना के, ताकि तुहैं खाना ना बनावे पड़े। पुरनिया होइ गए है तू, तो यही के नाते हम लइके आयन है। अरे तुहैं भगवती माई लइके चली जाए, हैया कटऊ करेठऊ। ई तू काव कइके बैठे हुए? अगर इनका माई जान पइहैं ना, तो कोर्ट कचहरी के चक्कर लगावत लगावत ना गोड़ बराबर होइ जाई। एक बात तू जान लियो। और बाप रे दादा, अगर कहूँ दखिनहिया जान गए ना, अरे तो अब देखो तू कौन बवाल कइके बैठी हूँ। और कहो फुलगेना, तोहरे डर नाई लाग, तोहरे डर नाई लाग कि हम चली थी तो अब का कहिहैं बड़की अम्मा, का कहिहैं दखिनहा? बड़की अम्मा, हम मना करत रहेन, लेकिन ये नाई माने। चलो बड़की अम्मा, हियाँ रहो, उन्हीं के हियाँ रहो, चलो। तब हम आएन, नाई आइत नाई। अच्छा सुन, हे करेठवा, एक काम कर, एक काम कर, यन्हें तुरंत यही लागे लइ जान के यन्हें घरे छोड़ के आओ, लइ जा तुरंत। हाय रे दादा, ई बियाह कइलिस, बाप रे दादा, पूरे गांव समाज में पूरा नाक कटाए के रख दीस। अरे कहूँ मुंह देखावे लायक ना रह गई ये मोटका। अरे ये होई कि कलुआ मोटका के लगे रहत रहा और ये मोटका ई डांटी बोली नाई। अरे दादा, अरे का करी हम, बाप रे दादा, का करी? बड़की अम्मा, गलती तो कई ढारेन है, ठीक है, अब हम अम्मा हियाँ जाब तो अम्मा हमार मरिहैं, गरियइहैं, तब हम्मै अपने हियाँ राख लियो, हम तुहैं सैतब, माजब, खवाइब, कुल काम करब बड़की अम्मा। नहीं, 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 सुनो, सुनो। अरे बिहाने, बिहाने तोहार मम्मी पुलिस लइके अइहैं चार ठू। हम का करब? हम कवन जवाब दियब? बताओ, हम गांव समाज के कौन जवाब देब? कौन जवाब देब? बताओ। मान ली इनके दहिजरा के पुतहु डर नाई लाग, तोरहू डर नाई लाग, ई कुल करम करत। हाय रे दादा, अरे बिहाने गांव के मनई थू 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 करिहैं। अरे जेकर मुंह नाई देखे लाग, तेकर गोड़ देखे के परी। अब बड़की अम्मा, गलती तो कई ढारे बाटी। ठीक है, तब एक काम करो ई, बड़की अम्मा ये कुल काम करिहैं, ये फुलगेना कहत रही, कहत रही कि तोहार बड़की अम्मा अकेले खाना बनावत रही यही गर्मी में हियाँ। हम चलब तो खाना बनाइब, उनका कपड़ा धोइब, चौका पानी करब, बर्तन धोइब। बड़की अम्मा, तुहें कौनो काम नाई करे के पड़ी, फुलगेना कुल काम करिहैं। नाई, नाई, ई बताओ, तोहरे सब नाऊ पंडित बलायो नाई, वस बियाह भय नाई, खाली अपने तो मान लियो है जाके मंदिरी पे माला चढ़ाई के, तो ई गांव समाज मान लेई? पहाटुक बप्पा, हे पहाटुक बप्पा, तनी हियाँ आओ। का हुए हो? अरे यार, मजे बोलबो, तनी हियाँ आओ, देखो इनके सब काव कहिन है। अरे सारे, ई काव किहे रे कलुआ, ई काव किहे? अरे बड़के बप्पा, बियाह किहन है। का रे सारे, ई कौन बियाह हो, ई कौन बियाह हो? कम से कम तय भय हुअत, बराते गवा गए हुअत। खाए हुई, दुई दाई पूड़ी खाइत, खवौनी मिलत, माड़ो हिलवाई मिलत, सरऊ नहीं के मिटाई जो कुछ नहीं मिला, ऐसे ले आयो है। अरे हैजा कटऊ, तुहें खवाई पूड़ी परा है। अरे ई ना देखत बाटो लड़कवे काव कइके आए बाटिन। बाप रे दादा, जो एकर माई जान जइहैं ना, अरे तुरंते रिपोर्ट करे पहुँचिहैं। और गाँव भर में जौन हल्ला करिहैं, जौन बेइज्जती होई, तुसे हम काव कही। तुहें तो वही खवैया में लाग है, लल्लान हो, हैहान हो, जरा जात हो। नाई कहियो पायो है खाए के। अरे बड़की अम्मा, नाई जानियो, ई अपने अम्मा का कुल गहनवा चोराए लाए है और पैसा लइके आए है ढेर कुल, जानियो। तब ठीक है, तब ठीक है कलुआ, 16 आना ठीक है, ठीक है। लक्ष्मी जी आवे, लक्ष्मी जी के जब साथे लइके आई तो आवे, कौनो बात नहीं है, ठीक है। एक बात बताई दी ना, जैसे तू अपना रहो ना, तैसे लड़कनों रहे बतावत हो। हैं, तुम्हें इज्जत के तनको भर परवाह नाई है, तनको भर ख्याल नाई है। बड़की अम्मा, अब गलती तो किए ना, अब हम्मै कैसे बचाए लियो ना, हम फुलगेना बिना नाई रह पाइब। का रे कलुआ, का रे, ऐं? ते हम्मै देखत रहे, नगजीत से हम्मै देखत रहे, हम बियाह कइके पछतात रहन, ते तबो बियाह कइ लिए है। ऐं? ते फुलगेना बिना रह नाई पइबे? जेकरे बिना तू रह नाई पावत है ना, उन्हीं के बिहान देख के भगबा, वह वाली होइ जाई कि चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात। अच्छा, एकर मतलब तू खुश नाई हो। आज हम समझन तोहरे दिल के बात। मेहरारू लाग तू अपने मूड़े बांध लियो सरऊ नहीं के। बड़के बप्पा, बात ऐसा है ना कि बड़की अम्मा ही धूपे में खाना बनावत रही तो हमसे देखे रहा नहीं गए। हम जौन भी किहन अपने बड़की अम्मा खातिर किहन बाटे। अरे यार सरऊ नहीं के, जब नाय देखा रही गए तो महीना में 28 दिन खनवा हम ही बनावत रहन, आज 2 दिन तू ही बनाए ली होते हो, इतना मोहात रहे हो। लावे कौन जरूरी रहा तू बवाल ले आए है? अबे सुबेरन से देखो कितना बवाल होई। अरे बड़के बप्पा, पंचायत होए दियो, ठीक है? फुलगेना हम्मै छोड़ के नाई जइहैं, वह आपन बयान नाई बदलिहैं। अरे बहुत देखा है कल्लू, बहुत देखा है। होए दो सुबेर, अपने अम्मा के देख के ना फुलगेनवा ना बयान बदल दीस तो कहो का? अपने महतारी बाप वाला करी, जिंदगी भर जेकरे साथे पली बढ़ी बा, तेकर वाली करी कि जे 2 दिन मिल के बाद तेकर तोहार वाली करी? हाँ, बड़के बप्पा देख लियो, हम अपन बयान नाई बदलब, नाई बदलब, नाई बदलब। जियब तो कल्लू के साथे, मरब तो कल्लू के साथे। ठीक है, हम अपन बयान नाई बदलब। हेलो, हाँ ललका। अरे जिज्जी, जान नाई पायू? अरे का हुआ ललका, हम नाई जान पाएन, बताओ। अरे जिज्जी, कलुआ फुलगेनो के लइके भागि गए। अरे पूरे गउँवा में जिज्जी भात चुरत है। तवलदार के मेहरारू आइके बतावत रही, लुटावन के मेहरारू। अरे सबके अम्मा बतुआत रही वहीं, वहीं मउहो के तरह। अच्छा ठीक बा, रखो, बाद में बतुआब हम। काव कही मोरी मइया, गाँव भरे में जैसे पूरा आग फैला है। अब हम का करी, इनके सबको कहाँ लुकवा दी, केहू जान न पावे। ओ अच्छा, ई बताओ फुलगेनवा, तोर मम्मी कहाँ हई? मम्मी हमार गई है मामा खिया। अच्छा, एक काम करना फुलगेनवा, ते हमरे ही खिया रहो, और कलुआ, ते जो अपने घरे। अब जोन होई तोन देखा जाई, तोरे अम्मा के समझाइब और का करब। देखो भाई, गाँव के मैटर हुए, एक दूसरे के पसंद करत है, तो बियाह गवन दियो कइ। भागे भिड़े, यहर वहर के काम नाई चले के है। एक काम करो कल्लू, जोन ये कहा थी तोन मानो, ओकरे बाद बिहान सुबह चला जाई विधायक हियाँ, और जोन वो कहिए तोन मान लेवा जाई, उन्हीं खियाँ मामला वामला पूरा सलटाई देवा जाई, ठीक बा? बड़की अम्मा, बड़के बप्पा, चाहे विधायक हियाँ जाओ, चाहे प्रधान हियाँ जाओ, चाहे जेकरे हियाँ जाओ, लेकिन हम कल्लू के छोड़ के ना जाओ, यहीं पर रहबे। हाँ, कुल मिला जुला के मुद्दा एक्के आवे, हम कल्लू के छोड़ब नहीं। हाँ बच्चा, आज तो ई बतिया कहा थू, लेकिन यह बतिया बिहानो कहे के परी, अपन बात ना बदलियो, ठीक है? बड़की अम्मा, सूरज भगवान पूरब से पश्चिम उगे लगिहैं, लेकिन हमार बात नहीं बदली, चाहे देख लियो। हाँ बच्चा, देखेन तो बहुत जनी के, तोहार एक ठो बाकी है, लेकिन तोरहू देख लियब। एक रात के बात और है। बड़की अम्मा, फुलगेनवा के बात नाई बदली, फुलगेनवा हमें बहुत मोहा थी। तो भैया और बहिनी, अगर हमारा वीडियो आपको अच्छा लगे तो लाइक जरूर करें और हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद भैया और बहिनी।